नाहीं खाऊ अब? नहीं। तबीयत खराब है का माई? हाँ भाई। अच्छा, चला भाई, दवाई वाई मंगाई दे। अम्मा हो। हाँ भैया। हम जाते ही परदेस कमाए। परदेस? हाँ। कहाँ? का करी, कब तक ई खेती बाड़ी करब? कहाँ जाबे भैया? अब सोचत ही बम्बई चला जाई। बम्बई बहुत दूर है, 2 दिन पहुँचतो लागे। का करी, हियाँ घरे बैठे। अच्छा माई बताओ, घरे बैठे गुजारा बाटे? नहीं भाई। कमाए खाए चाही ना। हाँ तो बिन कमाए खाए कुछ नाहीं है आज। हाँ भैया, चला जा, कमा धमा, का का हर एक चीज करे के है। आ तनी ओ जोन आ, ई ना कि कमाए के सब ओनही के दई दे, सब आपन उड़ जमीने हो। अरे काहे, बराबर देब दुनो जनी का। माई के तनी तबीयत खराब है ना, पैसे पे दवाई वाई कराई है कि। नहीं तो उनका जानता है, रोज उनका चुकई रहत हर एक चीज। नहीं। कतौ एकर फरमाइश, कतौ ओकर फरमाइश, उनके लाली लिपस्टिक न छुट्टी मिले, है ना? कमाया तो आपन समझ के चले के है। हाँ, ई कही जात ही, बताई दोस्त जाता है, नहीं से चला जात ही। हम कही बताई दी, अब जाई तो मेहरारू बताई दी, पूड़ी उड़ी बनाई दे। हाँ, हाँ, कह दे पूड़ी उड़ी बनाई दे। हाँ, जात ही, हाँ। पूड़ी उड़ी बनाई दे। अरे, घिउ। हाँ माई, घिउ धरा बाप। सुना। हाँ। हम जाते ही परदेस कमाए। आज तक तो कभो नाहीं गया, अब कैसे परदेस जाता है? का करी, हियाँ घरे थोड़ी गुजारा है, आ तोरे हमेशा एक से एक फरमाइश लगी रहत अब तोरे बुद्धिया में के दिमकवा डाल देहेस कि अब परदेस? अबे तक कहत रहे तब नाहीं, अब तोका जाए न देब हम। काहे ना जाए देबे, हम जाबे कमाए, समझी कि नहीं? का बोलते हैं, पूड़ी उड़ी बने डाला, हम जाती तनी सामान वामान अपन पैक पूड़ी ना तो का भाई, पराठा बनाई दे देब, घी में छान के खाया, कुछु ना देब, ठीक है? अब नहीं जाए का, नहीं जाए का, आज तोका देख ली तू कैसे जात है यहाँ से। काहे ना जाए देबू? नाही, जब कहत रहे तब ना गया है, अब काहे जाता है? अब काहे जाता है? जात है, जब पैसो भेजबे, जोन एक से एक तो खतम भर हाथ, जब पैसो भेजबे तो तू लेबू? तोहरे महतारी बरे हमरे लगे पैसा आई तब तो हम लेब। तू का बोलते, माई और उनका अम्मी के बनाए खियाऊ, घरे पड़ी रहू, हम जात है, पैसा भेजा। घरे रह दुआरे, हमहू के लिया चलबे तब है, नहीं तो ना जाए देब हम। बस। तू का करे हुआँ चलबू, तू कमाबू का? कमाब चाहे जोन करब, लेकिन हमहू चलब अगर जाबे तो। बस, ठीक है, अगर जाबे तो, और ना जाबे तो कोनो बात ना है, लेकिन आज हम जाए ना देब अगर जाबे तो। आ तू कहा, तोही जोन कहा थी, ओकर मान ले एकरा, ठीक है, हम जाती सामान पैक करे बैठी रहा है। देखी थी तू आज कैसे जात है, बस आज ये देख रहे, आज हम तोका जवाइन दी थी, टेंशन जिन ले। अम्मा हो, जात ही हम, जात ही माई। हाँ भाई, जा भाई। खाना वाना दे यहाँ? अरे अम्मा, खनवा का दिन या हरामिन कहा थी तोका जाए दे तो बताउब हम, कुछ नाई देहे से। कहाँ जात है? अरे बताए तो बम्बई जात ही। ये हम 100 बार कह दे नहीं जाए का है ना। अच्छा बताओ, काहे ना जाई? नहीं बेटवा, जा तू कमाए, इनका का है, इनका तो रोज फरमाइश है। अच्छा माई बताओ, जाई ना हम कमाए, तोरे कहा थी? नहीं जा कमाए। देख ले। हमका लिए चला तू। इनके का कर लिया? बीमार, यहाँ दवाई देना तो पैसा कहाँ से आए? अच्छा बताओ, इनका हम अपने ठिकाने, इनके कहाँ लिया जाए? बता देते, हम गोड़ पकड़ के बैठी रहा, हम जा नहीं के बात, कहीं जाओ रह जा। ये तो हमका कहीं तू चला। तो कहाँ तो आई, दू जनी तो वहाँ कमरा ले, यहाँ कहाँ रही है लइके? आज अब हम पहिल बार, हम पहिल बार खुदे जाती, इनका कहाँ लिया जाए, हुआँ रखबे? लिया के जाइए। ना खाना का देलक बनाई दिहू, ना कुछ, ना कुछ, आराम से बैठी तो तू काहे बैठी हो? तू ही बनाई दे दे हो, तू हम ना तू कहे हो, तू हम ना बनाओ, तो हम बनाई दे ना दे। हम लिया चले, बस हम ना जाए, हम जाए ना दे। अब बताओ। या माई खाना नहीं बनाई के दे यहाँ। काहे नहीं खाना बनाई? कहा दिया तोका पूड़ी ना पराठा खिया, कुछ ना खियाऊ, आवा तोका हम खियावत वैसे कमाई के इनका दई दे है। ऐसे इनका कमाई के दई है, कोई 1 रुपये दे है कि कमाई के। अब का करी? कुछ नहीं पता, हम ना जाए दे। चाहे जौन तू सब तो चाहत या कि हीरा ई गोबर गिदर करे। अब तो इतना दिन करवाऊ, अब ना करब, अब हम इनके बतावा, देख ले। अब का हम कही भैया? ला पकड़ा बैग। अब ना जाबे ना? अब ना जाबे। बताए तो इसी से चुप्पे से भाग जाए। हाँ, जाते, जाते हम बैग रखे। हाँ, जा। हाँ, चलाओ।